लौटे गए हैं। ये गुरु जी आए गए। आए गए? हाँ। अरे राम। अरे, ये क्या हो? वो कहाँ गो? वो तो गुरुजी भाग गए। एक ना है, खाई जल्दी से आवत है, भूख लगल है। बात है गुरुजी, आन ना, लेकिन यार मिल गया, हम दूसरे के गाना वाना बढ़िया गावत है ना, हम कहे गुरुजी गाना गवाइए। अरे, बहुत तेज गावत है, सिंगर है, चोपड़। मतलब तो जे जने हैं, कुल ऐसे ही है, मतलब कि तू सिंगर है, तू कुछ हो, ऐसे ही होत है। वो कहाँ चला गया? वो तो भाग गए नहीं। चला, आज से गाना बात फर्नीचर। जान मारिए डंडा नहीं। आज चला फर्नीचर हो, कुछ गाना बजाना बात हो गया, ठीक बा? का गाई, भक्ति गाई? अरे रुका रहा बा पहले, तोरे का कविता सुनउबा कि भजन सुनउबा? भजन सुनाई। भजन याद बा? अरे एकदम याद बा। बा बेटवा, सुना, सुना। पीले पीले अरे मोरे राजा। चुप, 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 भजन। भाई, ये भोजपुरिया गावा था। हिंदी आई, राजकुमार वाला। अरे चुप, चुप, भाग। ये लिया यार, कहते छुट्टे भजन कहा थे, का भजन कहा थे? गुरु जी स्टूडियो में के हन, तब ई कुल गावे लागत हैं। हम गुरु जी सुनाई। कविता तोरे याद बा, भजन? कविता याद। कविता? हाँ। हाँ, तू बतवा। मछली जल की। हाँ, सुना। नहीं। मछली जल की रानी है। सही बा गुरु जी? अरे सुनउबा, सही बा, गवा बोलबा। जीवन उसका पानी है। कैसे रुक रुक सुनावत है? हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। मर जाए? हाँ, इतना याद रहा। मतलब अपन शरीर देखे कितना बड़ा बा? ना देखे कम। 5 फीट होएगा। शरीर इतनी बड़ी, मछली जल रानी है, छोड़ के कच्छा दो कविता सुना दे है। गुरु जी, दूसरा सुना, इन्हें चले। बचपन में याद रहा, ये सुना दे। चुप, दूसरा सुना, दूसरा सुना, भजन सुनाओ बढ़िया से, चल। भजन। बढ़िया भजन सुनाओ। ना याद हो। अच्छा है भाई, ये हम भजन में सुनाई क्या है, खौर? सुना, चल सुना। ए, सुन, खराब दिन गाए जैसे तुम्हें गाए रहे, आज पर बढ़िया सुना भजन। सुना। जरा तनकी दिमागों में आवे दे, खेल दूसर गाना। परदेसी मेरे यारा, मुझे ना भुलाना, कहीं दूर चले जाना। अरे, गधा कहीं का। यही कुछ पूरा सीखा थे। अरे गुरु जी, ये मैं इमोशनल बा। मारा, बहुत बोलते हैं। इमोशनल सुना बात है। अच्छा गुरु जी। अब ऐसे गाना आजू बाजू सुना, नाम काटो, निकाल दे, बता के कह देते। नहीं, नहीं गुरु जी, गलती हो गई। जाके तू तुम्हारा बियाह के समय आई बताई, वही खाली बात कर बे। हम सुनाए गुरु जी के। सुनावा। तबे अरे हम सुपर सिंगर है, नंबर 1 का आवाज है, ट्रेंडिंग। सिंगर बढ़िया गा रहे हैं भोजपुरिया। खराब गाना नहीं गाए, वाला। चल सुना बढ़िया। दिल ले गई ओढ़निया वाली रे। अरे मास्टर साहब। अरे नहीं, बस। गदहा कहीं का, उल्टा सीधा यही कुल सीखत बाटे गदहा कहीं का। सिंगर बनबा, उल्टा सीधा। का करी मास्टर साहेब, आज का करी, ये गाना याद रहा। बा, अब जी सुनाई से गाना, कब तक याद कर लिए, जब छुट्टी कर दी, जा, जा घरे, जा, जा, जा। चलो साहेब, मास्टर अरे, गोड़वा धर बे। अरे, गोड़वा रख, अरे, मास्टर साहब, अरे, भगवान ने सबने ना होत बाटे। अब तो तू केला का बे, तू, जो।